अरे चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। ए, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न का हो, तोहार मलकिन कहाँ गईन? मलकिन? हाँ। अरे मलकिन कुछ जिन पूछे। कैसन तू बर्तन माजत हा? अरे भैया, रतिया भर टीवी देखे हइन ना। के, मलकिन तोहरे? हाँ, सोवत तो कभी तो दे दिन बर्तन धोवा। का करी, हम कहे माज देत ही, रोज तो हमहीं माजित है। रोज माजत हा? हाँ, तोहसे बताइ देत ही, देखू कहू, कहू जिन जानू। अच्छा, लेकिन एक बात बा। हाँ। बर्तनवा बड़ा नीक माजत हा हो। अरे का लजवाऊ, लजवावा जिन, इतना बर्तन बढ़िया ना माज पाई। इहो कि काम भरे काम चला। बोला उतर के तोहरे मलकिन से काम रहा। अरे ना, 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 उनका जगाऊ जिन। काहे? ना, कतई ना, ना हम बोलाऊ। अरे सोवाई देबू की। कौनो बात पर लड़ाई उड़ाई किए हैं का दोनों जने? अरे लड़ाई त हमार से उनकर होत रहा दोनों जने के। हाँ। फिलहाल सोवाई दे, थकी मानी है, सोई ने। ए बर्तन माज लेते ही चलते ही सब्जी रोटी बनाई ले। अच्छा, खानवा बनाउबा? का करी, बनाई लिहा जात हो। देखा, पति पत्नी का काम है, अब सही हमसे समझ ले, समझू? बर्तनवा हमरो माज देता नहीं। तोरो माज दे? हाँ, जवन लइक होई ले लिहा, 1000-1500। 1000-1500? हाँ, नहीं, बस नहीं। कुछ। इतने में ना होई पाए। तब कितना लेबे? 1500 ले ला। अरे, तने में ना होई पाए भैया। 2000? नाही हो, हम दूसरे के बर्तन ना माजे। 1000-1500, 2000 न लेब। तब कितना लेबा, तुहिन बतावा। अरे, हम पैसवा न लेब भैया। तो वैसे ही चला माज दा। वैसे? हाँ, न लेबा त। वैसे तो हम अपने मलकिनी को ना माजित। तोहार कैसे माज देब वैसे? फ्री में काम ना करी। मलकिनी के बर्तनवा हो कि दूसरे के? हाय तो ना के, लेकिन फ्री में काम ना करी भैया हम। अच्छा। अच्छा, ये बतावा, हमसे का लेबा बर्तनवा माजे बिना? का लेब? अरे, जौन हमरे मलकिन देथिन, वही तोहू दे देवा के। No, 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 no. उनकर लाज शरम नाई बाटे। मेरी की दबाइला ढंग के नाती।